ये जौन सब खंभा देखत है ना, तितिर बितिर भा है, ये उठा के तोका हुई रखा गया है। अरे यार, अकेले? का भाई, मन 15 जने ही हैं का? यार, पैसा निकाल रहे हैं, तो पैसा ना दे भाई। ई सुविधा सरकार दे दी है, जान ले। यार, सोना करता है यार। सोना यार, ठीक है। 15 ठे खाली देखावे वाले लगवाए हैं। पैसो बा। खींच। मैं खींच, बड़का ही। ले जा, ले जा खींच के। खींच। ये का बता? तो दिमाग उमाग खराब तो ना, देखा था पैसा निकल रहे। ये कहाँ पैसे निकले? पैसे निकले? अरे भाई, बिजली की डिब्बा आता है। क्या है तू पहले बताओ। यार, हम एक ठेकेदार है लाइन के, लाइन में जो निकलवाई है तो हमरे यहाँ पैसा सब दे दे मनई का। ठेकेदार है का, अनपढ़ है यार, तू तो बकलोल है एकदम यार तू। क्या? अरे तो समझ में ना आवत है यार, एटीएम का हुआ? यार, मॉडलवा एकदम एटीएम नहीं है ना। एक बता पहले का लिखा बा? ठेकेदार है ना, पढ़े तो होबे करबे। हाँ भाई। पढ़े, थोड़ ना पढ़े। आय बाय साय। आय साय बाय लिखा बा ई सब। बॉक्स लिखा बा, देखात ना बा तो का? अच्छा, बॉक्स आटा यार, असल बात हम थोड़ा अंग्रेजी जौन पढ़े थे ना, घसीटउआ पढ़े थे। यार, ठेकेदार है, का है, पता ना है यार तू। चलो ठीक है यार भैया, हम लेकिन जानते रहे यार, पैसा निकले यार। एकदम देखा था बकलेले यार तू यार। ई बारे हम पैन कार्ड उन कार्ड साथे लेके देखी तो। देख ले यार। ये आधार कार्ड है, एटीएम में पैसे निकले, एटीएम कार्ड आया लेके तू। अरे यार भैया, यही से हम जानता है, पूरा दुकानी उकानी कुल हम पैसा निकलवा ली थी यार। भैया, दुकानी निकले, ये ना निकले। मतलब एमन नशो करे? हाँ, हाँ, ये तो यार, बिजली के डिब्बा है यार। यार, हम जानी यार, ऐसे कुल देखा एटीएम कार्ड, एटीएम हो, कुल बक्सो ऐसे रखा रहत ना, हम जानी वो है यार। तो कहीं एटीएम कार्ड, रेलवे लाइन की जोन बिजली है, जोन गए बा, सब वो है, आटा ही सप्लाई करत है, समझा? चलो ठीक है यार भैया। चला भाग, तू सब पता नहीं कैसी है भाग। लेकिन केहू से कहे जिन यार, हम बहुत बड़ा ठेकेदार है यार, ना तो मैं हंसी हुई है। ठेकेदार ना तो यार एकदम बकलोल आदमी है। अला तू चला, बहुत पढ़ा लिखा है ना। हाँ, चला, भाग, भाग। भाग, चला। यार, कौनो आदमी उदमी ना आया होता है, एको साले जे आवत है, रुकता ना है यार, काम ही सुने साले हड़बड़ा गया था। काम इतना हो गया है यार, का करी यार, कुछ समझ में ना आया होता है यार। भैया। हाँ भैया, ये ठेकेदार है, बताओ आप। अरे भाई, कमवा दे देता भाई। देखा, देखा, कमवा दे दे भाई। अरे पहले गोड़वा छोड़बे तब कमवा देबी, गोड़वा हमारे लगे मैया है। अरे यार, भाई, कमवा दे दे यार ठेकेदार। कमवा दे, पहले बैठा समझा, तू सबे तो यार पहले एक काम में बता दी तो हड़बड़ा के भाग जाते हैं। अरे यार बतावा, एक काम ना 10 काम करब। ज्यादा कमो ही ना है। दो या तीन काम है। हाँ, अरे लेकिन करब, 10 काम करब हम। काहे इतना मजबूर है यार? अरे यार, बता का? हाँ यार, पैसा ना है यार, दारू अभी ना पिए यार। तो यार, साले को रोटी खाए के जोग ना लगे तो पहले बस दारू है। अरे यार, रोटिया तो यार मिल जात पर दरुइया ना मिल पावत यार। अच्छा चला ठीक है, तोका काम हम देत ही। हाँ, हाँ। लेकिन भाग्या जिन। नाही, भागब ना। पहले से कह देता। हाँ। अगर भाग जाबे ना, तोका जुर्माना देइ पड़े, जितनी देर में समय खराब किए है। हाँ। ठीक है, जान ले, भागे कोशिश न किया, काम करे पड़े। हाँ, ठीक है। चला, ठीक है। काम तोका चला समझा दिए। चला। देखा, काम तो है, का है? हाँ। जैसे गाड़ी प्रतापगढ़ से होती है, जगेसरगंज में रुक गए। हाँ। हैं? हाँ। जगेसरगंज में रुक गए, मतलब माने कि मशीनी सामान, मशीनी सामान है ये यार। खराब हो गया था ना। तो गाड़ी खराब हो गई, तो ठेल गया, तो का बा? का बा? भैया, इस काम हम ना कर पाउब, अब ट्रेन हम ठेलब यार। ये बरे यार, तो कहते कि ना रखे उनका साथ यार। अरे यार, ट्रेन ठेलब यार। फिर यार, कहे काम वगैरह तो पहले गोड़ हाथ पकड़ा कर दो पहले। चला, चला, ठीक है, ये छोड़ा है, दूसरा काम बताई। हाँ, हाँ, दूसर बताई जाए। दूसर काम का हुआ है कि जैसे गाड़ी आवत गया है, हाँ। सवारी नहीं है, दो चार ठे, जैसे हम तू खड़ा ही, हाँ, हाँ। हैं, तो गाड़ी भी अंदर स्टेशन पर रुकत है। लेकिन तोका ऐसे हाथ लेके, ऐसे हाथ लेके तोका गाड़ी रोके के। का कहता भाई, ऐसे काम ना बताओ कि हाथों को ना रहे। अरे का करबे यार, तू तो कौनो काम ही लाए ना है भाई। तोका का उठा के घरे ले चला चली। ना तू हमका रहा दे, हमका उठा के ले गया जब चार जने रहता हूँ, अबे ना, अकेले में 4 बजे। हाँ। ये काम ना होता है भाई। अबे यार भाई, तू हमारे दिमाग खराब करा, हम मनई बुलाए आवत हाँ सब बाहर से, तू सुबह कहीं ना पहुँचे, हियाँ के मनई हम जानते ही। मैंने कहे को पत्थर उठावा, तू ना हिम्मत हार भाग गए। अच्छा, मतलब काम न देबे ना? काम तो देत ही, करा। अरे यार, ऐसे काम देबे जौन हथो गोड़ो न रह जाए। हाँ, काहे न रह जाए? हाँ, हियाँ से हम तू ठेलत कहीं लेके जाबे। हम तो चला खाली समय बर्बाद जिन करा। हाँ, तू आपे काम रख। तू जा, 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 मनई बोलाए दूसर। यार, जब ये वीडियो ना जाना है, सब ठीक ठाक है यार। जाँच पड़ताल लेकिन करब जरूरी है भाई, लेबर के भरोसा ना रहत। ए भाई, यहीं आवा हो यार, बेला घूमत है यार, कुछ काम वाम करबे? कौन कमवा है बतावा? करबे कि नहीं करबे? हाँ यार, काम करब यार, खाली यही काम करब का है? तोरे बरे दुई काम है, ज्यादा काम ना, पैसा मुँह माँगे दे। बतावा, कमवा बतावा। काम देखा। हाँ। पहले काम तो आई बा, जैसे देखा है, जो तार देखा था लाइन वाला। हाँ, हाँ, देखा था। जैसे मान लिया कि ढील उल भर हाथ है, हाँ। तो किसी गाड़ी आवे, हाँ। गाड़ी मार जाए ना, एक उठावे क्या है? पगलान है यार, पगला दुबार और गया बे यार, ही बतावता एकलौता लड़किया ही यार। मर और गया, हमरे मारे कहाँ नहीं है। तू ये सब काम करबे? अरे यार, ये काम ना कराओ, चाहे जौन काम करवाओ। चला यार। फिर आवा, दूसर काम तोका देते हैं, आवा। हाँ, दूसर काम बताओ। आवा, आवा। जानता है, तोहार दूसरा काम का आवा है? हाँ, बताओ। ये जौन सब खंभा देखा था ना, तितिर बितिर भा है, ये उठा के तोका हुई रखा गया है। अरे यार, अकेले? का भाई, हमन 15 जने ही हैं का? अरे यार, ना रख पाऊंगा। अरे, ज्यादा करू ना, ने, ये सब देखा था, हवा से उड़ गिरा है। जान से बोल दिया। ना है भाई, रात जा, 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 दूसरे बेंगलुरु ना घूमे। तू पैसा कमाए के है, नहीं आए हैं, ठीक है।